अरे जुग जुग जिए तोर ललनवा। ए बहिरा। हाँ? गल्लवा बटैला? गिल्ला? गल्लवा भैया, गल्लवा। मैं दाल भात बना है। गल्लवा भैया, गल्लवा बटैला? दाल भात बना है, दाल भात। अरे भग सारे यहाँ से बहिर सहिर। सारे बहिर सना का झूठे पूछ लेन हो, मूड खराब कइ दिहिस पूरा। ए भैया। हाँ। गल्ला बटैला? हाँ, बटत है, बटत है। भीड़ उड़ तो ना है? ना, भीड़ ना है। जा भैया तब। कोटेदार, हमरो अंगूठवा लगाइ दियो। काहे ना, बैठो भैया। बैठी थे भैया। लाओ बताओ नंबर। बताई थे। लो। 2000, 5100। हाँ, और? 53। अंगूठा लागत है हो। हाँ, हे उठो, उठो। कहाँ? हाँ, बाबा, बैठो। हम पहले आए, हम लगाइ ले तब उठा। अरे बुजुर्ग, इनका लगाओ दो पहले। बुजुर्ग हुआ चाहे जौन, बट हमरे घर के हुआ, हम लगाइ ले तब उठा। अरे मान जाओ। लो बाबा, ऐसे, ऐसे बैठो, आओ, आओ। चलो तुम, चलो वैसे साइड चलो। बैठो दियो, बैठो दियो, हम का दियो भगवान। लाओ। भैया, अंगूठा लागत है। हाँ, बिल्कुल लागे, लाओ बताओ। नंबरवा दियो। नंबरवा हमरे ना याद है। अरे, तब कुछ लइके आया हो? हाँ, पता ही है, ये कागज में लिखे कुछ जैसे। ला, अंगूठा लगाओ। लगाई? हाँ। नाहीं पकड़े थे बाबा। आय? तब बच्चा का हुई? एक बाजी और ट्राई करो। लगाई? हाँ, लगाओ। लगा। नाहीं पकड़ी सभी। तब? तब पतोहिया तार कहाँ ही? पतोहिया घर ही। जा भेजो भाई का। वही बोला? हाँ, नहीं? वही भेजो। अच्छा, देखो, जाओ। आवत ही कि ना। हाँ, ठीक है, भेजो। अब कोटेदार चुपाई में हमार लगाई दियो। माफ करो भैया, रुक जाओ, मैं भेजत है बाटे। अब तहार ना लागी, अभी बझाई दिहन उनका हम। रुका रहो। पतोहिया, पतोहिया रे। का पप्पा? उ कोटेदरवा कहत है तोहरे लागी अंगूठवा, हमार नाहीं लागी। तू लगाया ना रहा? कहाँ नाहीं लगायन, कहत है बैठो जाओ, पतोहिया के अपने बुलाए लाओ। तब चले परी? हाँ, चल। चलो तब। चलते लगवाई। अरे, आराम से चलो, कोनो खाई ना। साइकिलिया बैठ ले। साइकिलिया? तू चलेबो कि हम चलाई? हम चलाई थे। तब तू ही चला। गिरायो ना, बाकी रोज से एक चक्कर गिरे, गोड़वा टूटा रहा, बिस्कुल गिरा। पकड़ एका। लठिया हुआ? लाओ। बैठी पप्पा? हाँ, बैठ। चलो। आराम से पप्पा। अरे पप्पा, अरे पप्पा, अरे दादा, अरे पप्पा, आराम से उठाओ हमें। हले काम करते ले चल, हम बैठ जाइत है। जब कही तो तोरे जांगर ना रह गया बा, तब वो छू लिया तो साइकिल वाइकिल। बैठो पप्पा। चल। चली? चलो। चलो। लगाओ कोटेदार, बहुत टाइम है। रुक जा भैया, लगाई था, रुक जा। चलो पप्पा, ठीक है। क्यों वेट करी? ये तो बहुत भीड़ है पप्पा। आओ, आओ भाभी जी, आओ, कहाँ बहुत लेट कर दियो। अरे, अब का बताई भैया, बहुत बैठो, आओ। अरे, तू रुको, आओ, बैठो भाभी। बैठ जाते ही पता ही है। बहुत परेशान हो, तू बैठे गई थी, बैठो। लाओ, धरो अंगूठवा। अरे, उनके हाथ नाई काम करे, तो उनका और कुल कमवा कैसे करत हुई? अरे बच्चू, का बताइए, कैसे जाने, कैसे, के जाने कहाँ खेतवा में चला जाते, ऐसे जो पौरा आ जाते, दिमाग खराब करके रख देते। लगाई भैया? हाँ, रुक जाओ, डाले दो नंबरवा। हाँ, लगाओ। अरे, कस के ना पकड़ो, इतना तेज ना। अरे, अब ना पकड़े तो कैसे चेक होई? हैं। पप्पा? तोहरो नाई पकड़ते, काम करो, कुछ लगाओ हथवा में यहाँ। अब का लगाई भैया? कोटेदार, हमार लगाओ जल्दी से। अरे रुक जा भाई, रुक जा, बैठा है मने क्या देखो तो। लगाओ। पकड़ी ना भैया। अरे पकड़ा थे, पकड़ा। अरे आराम से खींचो, तू तो जल्दबाजी बहुत करत हो। अरे आराम से, हथवा तू डरबो का? ना, हथवा नहीं। देखा तो पप्पा, ये हथवा तो तोड़े देना जो आराम से लगाओ। ए कोटेदार। अरे रुक जा भैया, रुक जा, मैं तनिक कही गए बस। अब्बे रुका, अरे, मुंह मूत मारत मान जाओ, माफी चाहे, माफी चाहते रहते, बैठी है जने, लेडीज के बात समझा करो। देखो, पकड़ इसको नहीं भैया। पकड़ ली, पकड़ ली, पकड़ ली, मान जाओ भैया। हाँ, चलो। ए भैया, 20 किलो तो नहीं, जाओ। चली ले। जाओ, घरे तोरे पहुँचाई थे ना हम। लाग के बताइए। हाँ, लाग के चले, वो गल्लवा ले आवा। चल दे भैया, 20 किलो आ जात है। चल, चल। जाई दे तब ना। हाँ, जाओ, अबे भेजवाई दियो। ठीक है, भेजवाई दी थे। अबे हमें चलो पप्पा। ठीक है, ठीक। ला भैया, बताओ अपन को। बतान तो रहा, देखो वहीं डायल होई। तब वेट करते हो। लाओ भैया, तू आओ, तू पीछे रहो। लाओ, गल्ला दे दो कोटेदार। अबही तू लेके गयो भैया, कई बाजी लेबो? हमार नहीं, मंगरू के मेहरारू लगा गए ना अंगूठवा। रुक जाओ, देखिए तुम भैया, लगाए गए कि ना, ये सामान यार नाहीं करे मना कहा था, हम छोड़ दिए भाई, लगाई चली जाती ना। तो छोड़ ना दिया, तो केका बतावत हो? अरे रुक जाओ भैया, छोड़ दिए भाई, करो कि तोहरे संभारो। याद है, याद। हाँ, याद है। लाओ ले, तौल भैया है। जाओ, 5 किलो, 25 किलो है, जा। तौलो हो। जा। चला तू हटा, तू कहाँ बीच में खड़ा रहो? आओ तू आवा। बताओ भाई, नंबर बताओ, गल्ला लेखा है? हाँ। लाओ, लाओ। बोलो। 83। 83। 18। 18। बस, ज्यादा ना। हाँ, बस, लगाओ अंगूठवा। पकड़ लीस भैया, पकड़ ले लो। जाओ, मार ना हमें लागत है तू अब। क्यों रे? जाओ, लगाओ। ये तो का गुस्सा हो यार? गुस्सा है ना। दिया भैया है। 25 किलो मार रहे हो। 25 किलो ना है भैया, 23 है। 23 है? हाँ। ए, कोटेदार। चुप रहो भैया। का चुप रही यार? अरे तब मान घंटे से बैठा हाँ, है, चलो, 15 आओ, लगाओ। मिनट कह के। हेलो यार, लगाओ हमरो। हाँ, लगाई थे भैया। लगाओ उंगलियां धर। बस, बस पकड़ ली ना, दबावे मशीन टूट जाई। चल भैया, दे 27 किलो दे का। कैसा यार, 27 किलो कैसे होता है? 30 किलो होता है हमार। क्या कह दिया भैया, 27 होता है। जो हमेशा वह लेके जा रहे हम तो कह के दिया। तो अकड़त का हो, तू बैठो। अकड़ी का यार? हे बे, चलो 27 दियो यार। तो कि कोटेदारपन। अब हम काव कह दी भाई, वहाँ आवा है, सरकार के तरफ से आओ तो हम अपने लग से दे दी, का वहाँ आवा, तो बहनवा देखे ना, ऐसा ऐसा करत था, अंगूठा लगाओ। अरे, वो करे के पड़त है भाई, वो बहुत, बहुत जान, बहुत करे के पड़त है। समस्या बहुत हुआ था, बहुत जन का है। गाँव भर में जाए हल्ला कह दिया। नहीं, हल्ला न करो। हे दे भैया, चल 1 किलो और बढ़ा, 28 दे दे भैया, चल जा। 28 कैसे यार, जो हमार 30 होते, तीसो लेके जा। चल ठीक है, 1 यूनिट ज्यादा, 35 किलो दे भैया, जा। ना, ना क्यों? ठीक है। ले ले, दे दे भैया, 35 दे दे, जा। चलो। का उनके तौल गए हो जो भौजाई आई हाँ, ना? तौल गए, तौल गए। हाँ, तो ठीक है, वैसे खाना खाई जाए तो उसे दे दिया भाई हम। हाँ, हाँ, ठीक है। अब तो बंद कर दो ना, वो तो अब क्यों आई है दुनिया? हाँ, ठीक है, ले। लाओ दियो। बस आओ, तस्लीम गेट पे। ये ताला बंद है, नहीं होते हो। चलिए, दे दी भौजाई के यहाँ, वैसे कुछ खाई पी ली। हाई हो। ए, हाँ, आओ भैया, आओ, बैठो, बैठो, बैठो। बैठब काने, लियो रसनवा तार इसे धरी पहले। हाँ, दे दो, बहुत लेट कर दियो, का का लायो? अरे बैठो, जो बुढ़ऊ कहाँ है तार? बुढ़ऊ गए, अतने में ओत्ते बैठो, ऊपर बैठ जाओ। अरे, राशन वाली की अरे, राशन दे आए कि इज्जत लूटे आए? ज्यादा लाए हैं। ज्यादा लाए हो? हाँ। तो ज्यादा लाए तो का करेगो? मेहरबानी करे हो का? पैसा ना ले हो? बुढ़ऊ कहाँ गई? बुढ़ऊ गए, तेरे में खेते गए, तेरे में मेड़ माने रहा हुआ है। मतलब क्यों ना है घरा? क्यों ना है भैया? अब वही तोहरे कहाँ रहत है? के? वही शायद बम्बई में रहत है। अरे कई महीना हो गए? अरे हो गया साल भर, घर से कब ने फोन करी था, आवत ना आए हुए। अरे अब का बताइए, ला बहिनी पानी वानी दे दियो। और क्या है? अरे है बहिनिया आई ना। अरे आई बहिनिया? हाँ। तोहरे के देखाती का? नहीं, हमरे खातिर नहीं देखाती। एकदम वैसे ही। ना, हमरो उम्र हो गया है शादी आदि करके, तो देख ली थोड़ा। अरे, तने में होते रहो तब देखे हो, समझो? बुलाओ, पनिया मंगाओ। एकदम थुकायल बेशरम हो का हो? कई चक्कर कई तने में होते रहो। आने देख ली जाई, हम गोहराए देते हो भाई, देख लिए बनाए, जेरा मानत है। काहे बेशरम एकदम थुकायले हो का? चला जाना से कि ना, बहुत मूड ना खराब करो। अब तोहार ज्यादा हो अब लगा दे अपन पप्पा के लगे फोन। मान जाओ, अरे मान जाओ। बप्पा, बप्पा, ए बप्पा, ए देखो। सब आएंगे भैया, थोड़े। ए, ना मारो भैया, मान जाओ। मारो मिलके देखा तो। राशन ना मिली अब की, अब की राशन ना मिली, मान जाओ। बहुत बेशरम थुका है, कोटेदार गेहूं चाउर लाए देगा तो मार दे, इज्जतिया लूटे ले भागा जाते। मान जाओ, हे छोड़ भैया। जा तो सारे इसे पकड़ा, पुलिस के लगे फोन लगा। मान जाओ भैया, हाथ जोड़ी। अरे हट जा भैया, हट जा भाई। हेलो, हाँ साहेब। हम जाए बप्पा घर में ना। चलाओ तो थोड़े का। बप्पा हम जाए घर में। कहाँ जाते तू बैठो। करवा सर बहुत हरामी है, छिनराईपन कर। माफ करो भैया, माफ कर दो, मान जाओ। ठीक। आवत है सार। आओ दो। हाँ। साहेब, आओ, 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 आओ। के हुए भैया? ये है सार, हुए कोटेदार। नमस्कार सर, पहचानो? पहचानी थन सबका, तुमका काहे ने पहचान भैया? चौराहा गल्ला बाटे थन। हाँ, हाँ, जानी थन। अब आ रहे हैं यहाँ राशन दिया है। तो वो तो ये दूसर कुछ बतावत रहे। का करी नहीं तोरे साथ हैं? भैया, हम गए ना फिंगर लगा, मुंह हमारे हाथ में पकड़ के पूरा मीजे उजर रहे, हम यूं आए करे भैया, जबरदस्ती करे, तब देखो तो गल्ला लाए कि इज्जत लूटे आए हैं हमारे। करे सारे? नहीं साहब, माफ कर दिया, और तै का फोन में बतावत रहे, का का रे, रसनवा बांटे जाते, तब्बो कुछ करत है। तब ये सार गए, वही नहीं गए, भौजी वो लगावे ना, हाँ। तो ये ऐसे ऐसे कहा, लगाओ, लगाओ, मुरिये तूरे डार रहे। हाँ, अब इहो बतावत रहे हो कि ढेर मनई रहते, कोनो मेहरारू आई जाती तो नहीं कर लगावत है। ये का तो बता, भूल ही गए रहे। हम 1 घंटा खड़ा रहेन। हाँ। और काव कहत, यहाँ आइन भौजी, तब काव कहत, तहार नाई लागत है, आओ भौजी, तू आओ, तू आओ। चल सारे, चल, चल। जा, एकर सारे जमानत ना करवा। तू ना, जेल हो जाए। ले लियो साहब, ही ले लो, चले जाइए। चल सारे, बैठ। रुक जा साहब, हम ही चलाई लाओ। चुप रहो, भाग सारे, बैठ जा। पीछे भाग जाब तब। बैठ जा, बैठ, बैठ जल्दी। साहब, कुछ ले दे लो, छोड़ दे। कुछ ना, बैठ खाना सारे। ना खाएन साहब, सुबह से चाय चलो, वही खाना खाओ, बैठ। ठीक है साहब। सार, कोटा बांटत हो कि छिनरई करत हो? नहीं साहब, वो गलती से गए।